ए छोटू पापा। का छोटू मम्मी? एक बात पूछी? पूछो। अरे हम कहत ही ना। हाँ। अब तू गुस्साए लगबा। अरे हम गुस्साब ना, तोरे पर कब्बो गुस्साइत है? अच्छा छोटू पापा। हाँ। तो इनके पता चल जाए। ए छोटू पापा। हाँ? एक ही तुझसे सवाल पूछी? हाँ, पूछो। कोनो खेल वेल जानत है कि ना बचपना का अपने? ए, कतना खेल हम जानी। जनबे करत है, खेले हो? बहुत खेले हन, दौड़ाए दौड़ाए खेले हन हम। लुका छिपी होत रही, हमरे तीना के 8-10 लौंडे रहा, 20 ठौरे से कम तो ना लड़के रहत रही। तो कहाँ सबही लुकात रहे हो है? खरही में, जंगले में लुकाई जाए के। बस और कोनो खेल ना खेलत रहे हो? गुल्ली डंडा खेली, अंताक्षरी खेलत रहेन। यस नाही। हाँ। ये वाला खेल तो हमहू जानी थी। अरे बस कोनो खेल लुकाए वाला। लुकाए वाला? जैसे कब्बो केहू के मम्मी खदेरे रही हुए और फट से तू गए हो दूसरे के बिस्तर में लुकाए गए हो। अरे हाँ। यस वाला। हाँ, याद आवा, याद आवा। खेलत रहेन लुका छिपी वाला खेला। हाँ, हाँ। ज्यादा रात थोड़ा खोई गए रही। एक ठो हमरे गाँव के रही। तब वो मतलब कै बज गए रही हुई है? वही 9 बजत रही। रतिया मा? हाँ, रतिया मा। हमरे अम्मा दौड़ाइन। और दौड़ाइन हुई है, काहे होता है? हाँ। गायब रहे हो वो? नहीं, वही लुका छिपी खेलिया खेलिया खेलते रहे ना। अच्छा, वही इतना डांटत रहे। हाँ। और हमरे गाँव में एक जनी भौजी हुए, बहुत 7 बजे सो जाथिन। हमरे अम्मा दौड़ाइन, नई नवेली आई रहीन। अब बस हमरे अम्मा दौड़ाइन, कहूँ लुकाए के जगह नहीं पाएन। हाँ। बस भौजी वही लेटी रहीन बिस्तरा में। वही दिन भैया गए रहे कमाए, आवा नहीं रहे नाइट में। बस वही बिस्तरा में जाके घुस गए हम। अब भौजी कहाँ रही? भौजी वही बिस्तरा में मनहु रही। और जानिन कि उनके आदमी आई गए, तो जब ऐसा करवट किहिन तो हम रहन। भौजी गुस्सा गइन, चार छह लप्पड़ मरबो भइन हमें। और कोनो ऐसा कि जौन तू अपने बचपन में गलती किहे रहे हुआ? जौन मास्टराइन हमें पढ़ावत रही, बहुत नीक सुंदर मुंदर रही। वही स्कूल में मच्छर के बारात जात रही। हे छोटू पापा। हाँ? हमरे स्कूल में लेकिन कब्बो मच्छर के बारात नहीं गए है। मच्छर के बारात नहीं देखे? इस स्कूल में हमरे कब्बो नहीं गए, घरहूँ नहीं गए। नहीं तो जाती रही स्कूल में, बस वो हमसे एक मच्छर हमें लागत है, रास्ता भूल गया। और वो मच्छरवा जगह नहीं पाई, वो आए कखिया में हमरे घुस गया। और मास्टराइन हमें देखत रहीन। अच्छा। बस हमार अखिया ऐसे दबी गए, मच्छरवा जब घुसा, आँखिया से मार दिहन, बस हमें बहुत मारिस, लेकिन बात बन गया है। बैठे लागत है। एकदम, एकदम। जा कटऊ नहीं के, तब तो तू हमें मनबे नहीं करते हो। मच्छर कहूँ बारात जात, भगवती काटो, मच्छर कहूँ बारात जात है, कहूँ मच्छर बारात जात है। आँखी मारे बहाना, घरे के मने चूतिया बना तू आए। भगवती काटू नहीं के, इनका बचपन कहानी आई, बचपन छिंदरा रहे हो है। तो का तू अब नहीं ना, जौन दिन के दिन गायब रहत हो, ये पता करे के ना तोहर बचपन के कहानियाँ पूछेन है। का हम तुम्हें बहुत मोहात थोरो रहेन है? चलो ठीक है, जैसे तू वैसे हम अब रहब। लुका छिपी खेलिन, भौजी के लगे घुसरि गए। भौजी इनका ना देखानी बिस्तरा पे। कौनो लौंडा लौंडा साथे नहीं तू लुका छिपी खेल पावत रहे हो, हैं? वो में लड़के रहे तब तुम्हें खरहिन मिलत रही लुकाए का, और कुछ नहीं मिलत रहा है। हमारे तो नैहरे जाओ ना अब। हमार सयान बहिनी है, उनका कौन पता। चलो उठाओ, घरे चलो, कि यहीं रहबो तू? चलो आई तहाँ। हमहू न जाब, हमहू यहीं बैठब।